हे भगवान, अरे रमऊ हो, आहा। अरे 8-10 दिन होइगा खाए भगवान। आय आय हाय, इतना तेज भुखिया लागी है, कौनो देखातौ नाही ना। आय हाय, जय श्री राम भाई। आय हाय, आहा। जय श्री राम। कुछ देखातौ नाही ना, न कौनो देखात है रे। अरे के, आहा। बैठा, जय श्री राम, या खा दिया। अरे, अरे अभिषेक भैया। जय श्री राम। जय श्री राम, जय श्री राम। और? और ठीक है। हाय। कैसे गिरा पड़ा है यार? अरे यार भैया, बहुत भूख लाग है 3-4 दिन से यार, कहूँ नेवतो हकारी नाय मिलती है। चल तो हमरे हियाँ खाना खा। अरे यार। चल तो हमरे हियाँ खाना खा। अरे तोहरे हियाँ खाए को तो हम अपने घरे न खाए लेत, लेकिन हम नेवते खाई थे पूड़ी, कचौड़ी, सब्जी, ओका खवावत हुआ तब तो हम चलब। हाँ, चलो खवा लेंगे। पहले हमका पकड़ा उठावा। अरे, अरे यार, उठावत आ, गिरावत आ। अरे यार, उठौबे। फिर यार तू उठावा यार। अरे यार, उठावत आ, गिरावत आ यार। उठौबे यार। अरे यार, तू यार उठावत आ, गिरावत आ हमका। अरे यार, उठावा। तो अरे, अरे यार, तू अपने घबराए पड़ता है, हमका का उठौबे? खड़ा हुआ यार, उठावा। अरे यार, उठौबे। अरे यार, तू हमका उठाए ना पावत है, खौबिया का? दोनों हाथ पकड़ के उठावा। तो हो गया जो हमका। अरे यार, दोनों हाथ पकड़ के उठावा। अरे यार, उठावा। यार। उठावा, चली जा यार। उठावा। अरे यार, अरे यार, उठावा कहा था तू? उठौबे यार। उठ गया वाला भाई। ई हाथ पकड़ा। अब हियाँ आवा, हियाँ आवा, हाँ। हियाँ आवा। अब बतावा, हमका नेवतो खवौब्या? हाँ। का का खवौब्या? जौन खाबे तौन खवाऊ यार। पूड़ी खवौब्या? हाँ। सब्जी खवौब्या? हाँ। रसगुल्ला खवौब्या? हाँ यार। पापड़ खवौब्या? कितना चाहिए तो पापड़ का, कै कुंटल? ज्यादा हम ना खाब, बस इतना पापड़। हाँ। और ज्यादा नहीं तो जौन आटे एक 5 किलो आटा क पूड़ी, हाँ। 3 किलो आटा क कचौड़ी, हाँ। एक 4-5 किलो पनीर। हाँ। ज्यादा हम खाइत ना, हमरे भूख ज्यादा ना लागत। हाँ। और जौन मान ला, 5 दर्जन रसगुल्ला खवाई दिहा। अच्छा, ठीक है। और सूखी सब्जी भाई 2 बाल्टी खाब। रसेदार बनोबे, सूखी हम बनोबे? रसेदार पनीर 5 किलो तो हम वैसे न लेब चखना मा। और इतना खवाए खो तबे चलब हम भाई। तोहू खाए ले, हाँ? भाई, चखना खना ना खाई। हाँ। काहे का? हम छोड़ दे सब चीज। मैकडोनाल्ड? वो छोड़ दे ही। कबे? अबे काल संझवा चाहिए तो हमरे साथ बोले। क्या था है हमारा कब भाई? छोड़े? हमका 3 महीने के लिए छोड़े भाई। 2-3 महीना? हाँ। कब पकड़े रहा? कब पकड़े रहा? तो काम का पकड़े का बस। सबका पकड़बे, कहाँ पकड़बे, बताए दे सही सही। सही सही बताया, कहाँ पकड़बे? अबे बताओ तो पकड़े 100% है। अब ही का करे हा तू? अब ही नहीं पकड़ा। तब फिर कैसे पकड़बे? नेवतम पकड़ा जाए का? नेवतम का करत कि हमका पकड़बे? हाथ पकड़ा थोड़ा ज्यादा। हमका हाथ पकड़बे? हाँ। अरे चूतिया, हम तो खुदे कहत ही 5-7 किलो पूड़ी हम खाई थे, 5-10 दर्जन रसगुल्ला खाई थे, समझत हैं? लेकिन नहीं तो आज तू कहे यहाँ खवावे के। हाँ। हाँ। तो हम ज्यादा खाई आवा। तू लियाई चलबे तो की? हाँ, चलबे, पैदल चलबे। पैदल चला, लियाई चले हमका। और एक चीज और है। हाँ, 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 हाँ। पहले हमका हाथ दिखाई दे तो है। ओहो, तू तो यार हमसे झूठ बोलत हा। का? आज जौन आटे नेवता न जाबे कहूँ, तू झूठ बोलता है। हमका लेटा रहे, कम से कम लेटा रहे दिए होता, जौन आटे कि हुआँ पड़ा रहे। का जानत है, ठाकुर बहुत खुश होइहैं, शाबाशी दइहैं। बधाई हो। अरे जाए के बताई दे है, बताई देत ही, हमका लेटा रहे, हमका तू उठाया, हमका आज पूड़ी लाइ के देल है, हम तो कचौड़ी बनाई दिए। कसम उड़ा छलक तो कचौड़ी लगा तो थाने भेजवाई दे। झूठे बोले तू, कहे आज नेवता है, पूड़ी है, काहे हमसे झूठ बोले है? काहे झूठ बोले है हमसे? काहे झूठ? कान पकड़, कान पकड़, पहले कान पकड़, कान पकड़। झूठ बोला था ससुर के ना। श्री राधे। ई का बारे? यहाँ नेवता में राधे कहाँ से लाई है? हैं? नौचम राधे कहाँ से लाए? हाँ? नौचम राधे कहाँ से लाए? चला हमका पूड़ी खवावा। हाँ, तो नहीं हम थाने जाब। हाँ। भइवा हरे हमसे झूठ बोल के कहन कि जौन अटे नेवता है, हमका पता चल गया कि आज नेवता नहीं ना, ये झूठ बोले हैं। अगर नेवता ना खवाएन पूड़ी कचौड़ी, तो इनका कचौड़ी बनाउब, तोहू सबको बोलाउब। और तोहार सब काम है वीडियो, डॉक्टर दिलवारी यूट्यूब चैनल सब्सक्राइब करे, वीडियो शेयर करे। और अभिषेक भइवा का गलती करे हैं, कमेंट करके बताया, ठीक है? मिला जाए अगली वीडियो में। सीधा, सीधा। राधे राधे, जय श्री कृष्ण।